शॉर्टकट में बोला। ई साला कौन जानवर हमरे अरहरी में आइ गवा? कु, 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 कु। कतो देखाती नहीं। कु, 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 कु। अरे चोर के सुपना तो का हो जाए तो कहाँ? अरे मामू, हम नहीं। अरे। घर केउ ना देखात है, बबुओ ना बाटे। लावा ही पिछोरवा लुकाए के बतलाए ली, जौन आटे गर्लफ्रेंड फोन करती है, नहीं बतलाए के मिले ना। अब भाई काम में काम पेल देंगे बाबू भाई। हेलो जानू, अरे जानू, उ बताई, दुअरवा बाबू रहेन, एक ताई फोनवा उठावे में लेट होइ गया हा। का बात करतिया? तोहका हम इतना मयाइत ना, इतना मयाइत ना, अगर कह देबू तो 1 बीघा खेत गोड़ डाउ तोहरे याद में। और का? का कहत? देखा जानू, सिर्फ हम तोसे प्यारे करीत बस। अब मिले ना आए पाउब, बता देते तोहका हम। अरे तो नया साल आए बा त का करी? ना आए हम मिले ना, पता लाग पकड़ा गए तब। नाही, नाही, हम ना। रखत है, मैडम जी, जियो के नंबर रिचार्ज कराए लेबे 3 महीना बाद। हाँ भैया, बोला। का भाई, जियो के रिचार्ज पे आई गया? अबे तक तो बतलात रहा जानू, जानू। नाही यार, जानू, जानू ना कहत रहे, तोरे सुने में फेर होइ गया। अनु मैडम के फोन आए रहन है, उहे या कहत रहे जियो के रिचार्ज कराए ले, नहीं तो आज सिम 3 महीना बाद बंद होइ जाए। उहे हम कहे कराए ले, कोनो दिक्कत है नहीं। मतलब हमका तू बहिर समझे हैं? नाही, तोका बहिर ना समझे भैया। अरे हमहू जानत है, नया साल पे बुलावत हो तो है गर्लफ्रेंडवा। अरे यार, तोका कैसे पता चला उ बुलावत गया हमका? यार, हमका पता ना चले। हमरा चिड़िया पहचानी था। यार, बतलाने हम, इनका कैसे पता चल गया बुलावत ही है? अरे, यही कहत रहे, पिछवा आके देखे, हम सुने हैं। अच्छा, कि मिले नहीं आओ, नहीं पकड़ा जाए तो सांटा जाए। ओ, ये मतलब, यार, भैया जानता है? हाँ। हमार गर्लफ्रेंडवा यार, उसका वो बुलावत ना यार, नए साल पे आज बुलावत ही है यार, कहत है आवा, मतलब चॉकलेट खवावे भाई। तोहका खवावे, तू ले जाबे खवावे? नहीं, वो हमका खवाए, हमरे पैसे ना बा, जानते हैं ना। तो ऐसे जाबे ना, तो मारो जाबे तू। हाँ, कल फोन के रही, जानता, गाना गाय के सुनावत रही, जानता कौन? हाँ। आ गइल जानू नया साल, चला घूमे नैनीताल। हम का कहे जानता? हम कहे, "अब की कमाई नहीं होत बा मोरे जान, का करे चलबू नैनीताल?" यही घूम ले। हाँ। हाँ। हम कहत ही, हाँ। अगर तोका मिले चले के सलाह देते हैं, ग्रीटिंग कार्ड ले ले एक दू ठी। हाँ। ओमा शायरी लिखवाए दो बढ़िया बढ़िया। पर यार भैया, हम तो पढ़े ना, आठवां फेल है तीन दाईं। हम तो पढ़े ही। अच्छा, तू लिख देबे हमें? और का, ओका थोड़ी पता लागे कि हम लिखे, तू लिखे है। नहीं भाई, ये बतिया सही कहा था। अब और तो और। हाँ। तब तोका हम चला मिलवाए लाओ, हमरे रहते हो तू डरात काहे का यार? चलो ठीक है भैया, वो कहत ही, हाँ। 100 ठे रुपये दे दे, ग्रीटिंग कार्ड और चॉकलेट वाला हो गई। अरे यार, चला हम खरीद देते हैं ग्रीटिंग, हमरे व्यवहारिक बेचत ही। कहू? हाँ, जौन दुकनिया के यहाँ। हम जान पहचान किए ना ले, बता देते। नहीं, बाद में कहिए बाबू से हमरे फलाने तो बेटा ना ग्रीटिंग कार्ड लइके रहन। अरे, हम अपने नाम पे ले लेब ना। ठीक है, तो बियाहो हो जाए, तोरे ऊपर के सकौ न करिए ना। हमहू कैसे ले एक बे, सढ़ुआइनिया बिना। अबे, तू सढ़ुआइनी बिना लेबा ग्रीटिंग कार्ड, भौजी का करिए फिर? अरे, भौजी सथवे बाटी यार, सढ़ुआइनिया हर साल ग्रीटिंग दीत ना। नहीं, बात ये सही कहा था भाई। अरे, अब उनके जीजा साली के मैटर है, उतना समझबे करा। नहीं, चला ठीक है, हमका का, वहाँ पे काम बनता, भाड़ में जा जनता, हमसे का मतलब भाई। मतलब हम भाड़ में जाइए? नहीं, तोका ना कही, मतलब ग्रीटिंग कार्ड हमारे लिख दे बस। हाँ, चला लिख देब ना, ला खरीदऊ का, खरीद ले, चला लिख दे। चला ठीक है भैया, चलत ही, तोहरे ऊपर सब बा। अरे यार, दिक्कत जिन ले पैसा का है। हाँ, नहीं पता लाग में पकड़ा जाई, और भाई देखा कुल साथे रहा। अरे यार, हम लखे रहा तो कहाँ से पकड़ा जाए बे? चला ठीक है। आवा। हाँ ना ले भैया, जल्दी जल्दी लिखे, और जोन लिखे तनिक पढ़े में आवत रहा है। कबे? हाँ। तोका एक ही कहे रहे, ले का इकट्ठा उठा ले पाँच ठी। का करी यार भैया, पैसा तहा लागत रहन है। पाँच ठी वो ना, छह ठी। हाँ। मतलब हमार पैसो लागत रहे, पूरी दुकानिया खरीद लेबे तू? नाहीं भैया, पूरी दुकानिया खरीदित ना, कम से कम 5-6 लाख रुपया लागत। अब तू जौन 500 रुपये दे है। चला और रख देते हैं, हम अपने काम में ले लेबा। हाँ ठीक है, एक ताई तोरो हिस्सा लाई, सड़ुआइने के देबा ना का अपने? तो एक्के ठे बा हमरे सड़ुआइन का, 10 ठिया का? तो हमहू के एक्के ठे लागे ना। और का? नाहीं भैया, हमार प्रेम कहानी इतनी लंबी है, इतनी लंबी है ना, पढ़त पढ़त उबियाई जइहें। तू सब में लिख डावा ले। चला ठीक है, रखा हूँ, एक एक खर में लिखा। हाँ, लिखा जल्दी शायरी। बोला शायरी बोला। कवन शायरी लिखाई यार? जैसे प्यार करते हो वैसे लिखावा। अच्छा लिखा, हम तेरे प्यार में इस तरह गिर पड़े हैं। हम तेरे प्यार में इस तरह गिर पड़े हैं जैसे रास्ते में भैंस का गोबर पड़ा है। ई का उल्टा सीधा बोलता, तू लिखा बस। अरे तब ओका पूरे तो लिखे के पड़े यार। अरे पूरे ना बोले, आधे बोले ही हम। चलो ठीक है, काट दे दे बस। और? पढ़े ना आया वो देखता है, तू सब मजाक उड़ाए ले यार। अरे शायरी के मतलब बनाए और अगवा कुछ लिखा जात है यार। अच्छा दूसर बताओ। दूसर। कड़ी होइगी। एक कड़ी रुक, और लिखा। I love you लिख डावा सब में बस, शायरी ना आया बस। कहीं पागल ओगल है का? इस सब में पूरे में I love you भरवाओगे तो। अच्छा जौन मन का, जौन तोका शायरी याद हो लिख डावा दो चार 10 ठे। जैसे लिख देते ओ का? तब कौन गनवा की बता रहे हैं? नैनीताल वाला। हाँ, आ गइल जानू नया साल, चला घूमे नैनीताल। वो लिख दी ना। नहीं यार, उ तो कहते रहे ही। हम मना कइ दे, पता लग हम यहाँ के पैसा ना बा वैसे हो। वही के ऊपर बना देते हैं, उसे लिख देते हैं, ठीक है ना? हाँ, लिख डावा तू, बस बोला ना। बोलब ना तो कैसे लिखब लौंडे? कहो रुकबे, पहले चला जाता है, बतउबे कहाँ चले के है? अरे यार, जानता है, उ कैसी मटरी खेत के लगे आया, वहीं मिलबे। अब यार, मटर के खेत का तो दिखाते ना ने यार, धीरे धीरे हम ओकरे घर पहुंच गए, घरवा बा। हुआँ जिन जाने, हम अपनो मारा खाबे, हम मारो गया। का कहा, तोहार हर जगह साथ देब, तोहरे कहे समय बाटे भाई, अब पीछे ना हटे अब। अरे तो सेवारी में बुलावा ना यार, घरे थोड़ी हम चल के चलब। तो रुक जा, तनिक फोन करी तब। हम फोन में बतला कहता हूँ। कहता हरी खेते में आवे। समझा कि नहीं? रुका। हेलो, हाँ जानू, कहाँ बाटू? अरे हम ये अरहरिया और पियरवा के बीचों में जौन मेड़वा बाटे ना, वहीं खड़ा है। आवाज ना, अपन काम चला ले। चला ठीक है, रुका, हम फोन करते हैं। हे, छोड़ के अगवा चला, फिर फोनवा करे के पड़ी। अरे यार, ये 10 दाएं फोन करबे, क्यों जान जे, तो फिर वह है। आवा चला यार, अब तो कहाँ बताए हैं? जहाँ बताया फोन में वही है ना, अरहरी और मटरी, वो था पियरा के बीच में ना। हाँ, हाँ। हाँ, चला फिर वहीं। देखे आ खेतवा कि नहीं आए? खेतवा हम उनके देखे नहीं यार, चला। एक दाएं का रहे। चला फिर। ओ, मुँह कहाँ रे? चलो, सारी रोटी दुआर हो गया। जानता है, अब हमका लागत बुलावे के पड़ी। फोन लगाओ, फोन लगाओ। फोन ना लगाओ, फोन हमेशा ना ले रहा थी, उनके अम्मा ले रहा थी। शॉर्टकट में बोला। कुक, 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 कुक। ई साला कौन जानवर हमरे अरहरी में आई गवा? कुक, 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 कुक। कतो देखाती नहीं। कुक, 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 कुक। अरे। हाँ भैया। का वा हियाँ करता तनन दुइना, उ भाग काहे? कुछ ना भैया, हम तो मटर रखावे आ रहे हैं। साले मटर खेत हमार है और रखावा तू है? नहीं भैया, सुने ना, वो चिरई बहिने जोड़ा मटरिया खा लेत रहे। चिरई खा लेती हैं तो हम ना रखावे भी ना, हैं? बताओ, का करे आ रहे हैं यहाँ? कुछ ना भैया, आपके हैं, हम आपका चिंता ना, नहीं, खेतवा हमारा या। कौन? ई वाला। ई? हाँ। मतलब तू बहरवासु होई के हमका बताओ ता, ई खेतवा तोहरा या, ई हमार खेत आ। एक जने और साथ रहन भैया, उनके खेत आई। अरे, दिमाग खराब करके रख दिया, दिमाग खराब करे हते हमारे, हाँ? का एमा भरे, निकल। एमा कोई ना भरे, ई देख ले। साले, उ कुल ना बा भैया, उ कापी या पढ़े जात रहे ना। अब वही पता चले ना, का भाई। ई फेयरबुक आते हमार। बोले नहीं के फेयरबुक आत है, हैं? फेयरबुक आई। अरे ग्रीटिंग कार्ड बाटू, पहले हे मुराद बताई साले। अब बताओ, का करे हियाँ आ रहे थे ग्रीटिंग कार्ड लेके? भैया कुछ ना बताओ तो वही जो ना तो यह रखावे आ रहे, पियरा हम आया थे ना, अरहर ना बा। अरे, ऐसे तैसे पूरा सारा ना मानबे। ए भैया, छोड़ दे। अरे भैया, छोड़ दे। अरे यार, का करे, अरे बताओ, का करे? अरे साले गोदा लाई बताई तो का। रुक, रुक, अरे ऐसे तैसे। अरे दादा रे दादा, करिया सरिया सब टूट गए। बबुआ हमरे सहूर, जौन आटे दुई पाइप अंदर रखे हैं, एक पाइप बहरे रख के धई दे। अरे राम हो। आई। अरे चोर से कितना आते। का हो जाए तो कहाँ? अरे मामू, हम नहीं। अरे, अबे साले, कैसे ते लंगड़ा धारे थे? ओ, बाबू आवत रहे हैं, जौन आटे पानी बरसा रहा, सरक के गिर गए। अरे, कहाँ गए रहू? जो सरक के गिर पड़े हू। यही तो आई, कहाँ जा पाए? एक घंटा से टहरत है तो कहे रहत ही हम। आय, बाबू बहुत पिरात है। अबे जब हूली गए है पिराए ना और का होए? कस हूली गए? तो ही ना भाई हूले है, तो कस ना पहचान में आवत लड़कियां। पहलवा जो लंगड़ात आवत यादव आए। वो तो बताए तो सरक के गिर पड़े। आय। अब कैसे होए? का होए, का हो, चलते वाला रे, हल्दी और तेल गरम कैले आग लगाई दिया। चल पहुँच। आह। साले हम जानी चोर आटे लइया था पंप हमारे। हेलो, हाँ रंगई, अबहीं? अरे यार सुनो, रखा, अबहीं आवत है कुछ देर में हम। काका हो? हाँ। तो लौंडवा कि नाहीं? अरे यार, रातो अबहीं लंगड़ात कहीं। कैसे हो? अरे यार, बारिश भा सरक गिर परा साहब। बारिश में कहाँ बारिश ये भाई आज? अरे गिर परा है यार, बता बता हमसे। अरे बिना बारिश के एक सरक के गिर जाई है। हाँ यार, इहो सही कहा था, बारिश तो भई नहीं ना। तो हम बताई? हाँ, बतावा। वो गए रहन ग्रीटिंग कार्ड लेके। कहाँ आई? अरे जौन सेटिंगिया के यहाँ फोनवा जौन बतलात ही, और वही उनके भाई खुनाई। सही? हाँ, वो भी नया लंगड़ात किया, हम तो भाग लीन है। अच्छा, मतलब एक काम में तोहू रहा? सथवा गए रहे, लेकिन जब देखे तो हम भाग लीन भाई, बच गए, तो पकड़ गए। अच्छा। कहाँ बाटेन? यहीं पहुँचो तो वहाँ घर में। चला जाए, नहीं सुन ले भाई हमको। तो रुका तो बताए, इनका हम मारे हैं, जीव भी आल है यहाँ से। का रे? का सारे नहीं के मारे हम। अरे बाबू राज मारे, बाबू राज। जाबे। अब ना इस तरह। साले, का हो जातो करे? अरे बाबू छोड़ दे आपकी। साले। बाबू राज मारे। पर आही। गिरी बात है हमार। अब बताई तो का चबाए जाओ हम साले।